लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। ठीक है, अभी मजा आएगा ना भिड़ू। बहनचोद। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया, देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। देख। हो गया बेटे। ये कैसन तोर मुँह से धुआं निकलत हो? भौजी, अब ठंडी आइ गई ना, एकरे वजह से कोहिरा पड़ा बा, ऐसे तो कोहिरा कोहिरा लगत हो तो है। ठंडी आई? ठंडी का कोहिरा पड़ा बा, देखत हो? ठंडी आई? कोहिरा आके धुआं लगत है, कुल कोहिरा पड़ा बा। ठंडी आई ठीक है, तो काहे तू गंजी बैठा है? ठंडी आई ना? भौजी, इधर ठंडी लागत है, कुल मुँह धुआं निकल जाता। धुआं निकलत है? और ये का ले हा हथवा में? ये हथवा में का ले हा? भौजी, सर्दी भरा ना, वो दवाई पिए रहे। दवाई? हाँ, दवाई है। दवाई है? दवाई है भाई, तो पी के देखा। तुमका से गड़ी जराए दे, जराए दे। अब ले चल तोर बाप देखाई ये सिगरेटवा। तब जब तोर गड़िया में गोजी ऐसे नहीं है ना, तब समझ में आए। बाऊ जिन बताऊ। और ये बतावा, तू अरे धाने में मतलब घास निकाले, कहाँ मुत्ती के का आवत है, तब इतने मुत्तत खात है। धान ओका निकाले, मुत्ती करे आए, ठंडी लागला, कैसे ये बैठ गए हम। अब वही बरसात के सीजन है, बरसात आवता, और तोके ठंडी आई गई, ठंडी आई गई। बाबूजी बताओ। कहो, तब तो छुप छुप दारू पियत होबा। नाही, दारू तो एकदम ना पीत। जब आँखी से देखा हुआ, इहो तक ठंडी आई गई, फिर इहो तक मुँह का धुआं निकलता ठंडी की वजह से, और तू दारू नहीं पीता? नहीं। खाली सिगरेट पिए था? नहीं। तबे तही कैसन तोहर दतवा सड़ा जात। तू वो खात ना, गुटखा सुपारी? कभो काल खा लेइत है, कभो काल। ज्यादा ना खाई। कभो काल खा लेत है, और पैसो कहाँ से आवत है? तोहर बाबू देत हन का? पैसो के देत है? नहीं। हाँ। कतौ के मांग लेइत है। मतलब तू भीखो मांगे चालू कर देहे हा? नाही, कह दे 10-10 रुपया भौजी मांगे, तो दे देते। अबे साले, जब अरे, अरे, माई रे, हमार नाम बताए के? हाँ। ये तो के हम का बताई, हमार नाम बताए का बदनाम करत है यार। आय? हम न केहू से 1 रुपया मांगे, केहू से कर्जा ले, केहू से उधार ले, और बगैर खाए रह जा मंजूर बा, लेकिन केहू से 1 रुपया ना ले, और तो हमार नाम मांग 10 रुपया। अरे तो हम तुमके काव करी, काव कही, काव कही तुमके हम। एक काम कर, चल तू अपने बाप लगे, चला। बाऊ जिन बताओ। नहीं, चल तू अपने बाप लगे, चला। चला, चला, जो नालायक बेटो पैदा करे ना। ये बताओ, बुढ़ऊ कहाँ गए? बुढ़ऊ बाजारे गए। बाजार गए हैं? हाँ। एक काम करा, हला, तुहो पी ले, बुढ़ऊ के पियाई दे, नहु के पियाई दे। ए जाए के सिगरेट पियत रहन, गरन उहन थुआ सर, का कही जात है, धाने में घास उपारे, तो हमसे कहन जात है, "भौजी मूतई हम।" अब मूतई मूतई जाके सिगरेट पी लागे। अब तोहार बेटवा है, चाहे तू सिगरेट पिया, चाहे दारू पिया, चाहे सुपारी सुरती सीखिया, जो मन कहता हूँ करवावा, हमसे ना मतलब बा। करे? नाही माई, झूठ बोलत है। आय? झूठ बोलत है। तब हमसे मार जिन खा। तब बीड़ी पीबे, सिगरेट पीबे, दारू और पीबे। सिगरेट के 10 रुपये के खावत है, 5 रुपये, 15, 7 रुपये के खावत है। यो ना कि 1 रुपये, 2 रुपये का आवत है। जितना कमाबे, दमाबे, तै कुल खाए पी जाबे। हमार नाम लेइहे, जइहे, सबसे 10 रुपये मांगिहे गाँव में। कहीं भौजी हमार मांगे हैं। और जो हम केहू से 1 रुपये ना मांगे। झूठ बात हो गई। ती झूठ बात हो तो ऐसे लेके आई हो। और मतलब, जौन तू कहा झूठ बात हो? का? कि तोहार नाम बताई मांगी था? ओ माई, सर्दी भा। एक दवाई है माई, तेरा तो पियत रहे हैं। ठीक है, अब सर्दी तो जितना कमाबा, उतना खा पी जाबा, तो आगे और कैसे काम चले? अरे सका है, धान में घास उपार देहे है। अब बेटवा है तो बैठ के दारू सिगरेट पिए, और बाप बाटे जाके वहाँ ठीक है बैठ दारू ढकेलत होए। और यहाँ बूढ़ा, बूढ़ा बैठी रही है खाली, एक एक थरिया खाए भी देना, सबके भात चाहे, दाल चाहे, कुल चाहे, और लेकिन करे भी दा केहू न लौके। जौन मन कहा तौन करत जाइए, लिया के रख दे मऊ बस। अब जात ही मऊ कुछ न करत, जाए दे। घास। अरे बाप रे, तू ही बोलाऊ हमें, हम जानत ना रहे। तोहरा प्यार इतना बढ़ जाए, हम जान ना पाए। तेरी बहन, बियाह करबा का? के बोलाए? के बोलाए सा? अरे काहे मारत हो तू? अरे हम जानत हई, हमें कहत रहा कि तू एक दाईं जाबा, अगर कुछ कहबा तो प्यार से वो मरिहे। अरे बाप रे, सही बात। अरे डार्लिंग, काहे तू मारत हो? के कहे सा? के कहे तोसे? के कहे सा? ई तो मारत है कैसन? यहाँ आवा, यहाँ आवा। अरे बस अब गिर जाब। के कहे सा? बोलाए सा? अरे तू ना बोलाऊ है कि बुढ़ऊ आवा, हम चुम्मा देबे तो है। चुम्मा? हाँ। तोहके? अरे ये चुम्मा तोहके, तोहके चुम्मा देबै? और कौन कहे सा कि हम बोलाए हा? कौन कहे सा? पहले ई नाई, तू कहू है कि आ जाइबा तो चुम्मा देबै और बिहान सुहाग रात मनाइब तोहरे साथे, कहू है न तू? हट तेरी बहन। हम कौने से कहे हा और कौन तोहके कहे? ई बतावा। अच्छा, ई बतावा। हाँ। हमार तोहार प्यार एक महीना से नाई चलता? प्यार चलता? हाँ, एक महीना से। वो हम? हाँ, तू अपने हाथे से लिख के दे रहू कि बुढ़ऊ, I love you, मैं तुमसे प्यार करती हूँ, तुम्हारा उजरका दाढ़ी हमको बहुत अच्छा लगता है, तुम्हारा धोती जो पीछे से थोड़ा फटा रहता है, वो भी हमको बहुत सुंदर लगता है। अबे साले। और तुम्हारा जो ये कुर्ता पहनते हो, वो भी अच्छा लगता है। तू लेटर में लिखे रहू ना। लेटर में इहो लिखे रहे, तोहर गटई कस के भेज दे भगवान के लगे। इहो लिखे रहे, इहो लिखे रहे। काहे इतना तू गरमात हो? लेटर लिखे, कौन लेटर देहे सा? हैं? कौन? अरे जैसे मिला रहा हमें, पहले बताओ। कौन देहे सा तिगाड़ा? एक भगवती माई ले जाए। ओके पड़ता तो बोलो तो तुरंत ने लगा देब हम। लागत है कुछ कंफ्यूजिंग होता का? कौन दे बताओ फिर, कौन दे? अच्छा, ये पहले बताओ, तू हमसे प्यार नहीं करती? अबे साले, जब कहे के बुढ़ो प्यार करे भी जा, आई बुढ़ो रह के प्यार करे भी जा। अच्छा, ये बतावा, जवन पैक कराए के गिफ्टवा में भेजे रहे, चड्ढी रहा और गंजी रहा, उ कुल ले लू और बाद में कहत हूँ उ कुल सामान कुल और एक साड़ी भेजे रहे, ओकरे बाद का कही जात है साया ब्लाउज कुल भेजे रहे, तोहे भेजत रहे ना हम, कुल ले हूँ ना, और आज तू कहत हूँ प्यार नाई करीत हम तोहसे। अच्छा, उ तू भेजे रहा? और का? चड्ढी बाड़ी भेजे रहा? हाँ। चड्ढी बाड़ी। तू ही मंगाए रहू ना? चड्ढी बाड़ी भेजे रहा। तू ही तो मंगाए रहू ना? हम मंगाए रहे? हाँ। हम मंगाए ना रहे। हाँ। और ना हम केहू से मांगे रहे। हाँ। उ मतलब या एक टमाटर दे रहा और कहत रहा कि उ रस्तों में गिरा पाए है। एकर मतलब धोखा दियो तो का सारा? रास्ता में गिरा काहे पाए, भौजी देखा का का हा ओमे गिफ्ट हा, को पतंग के का। एकर मतलब तो हम कहे लिया खोल देखी क्या का हा ओमे। तो खोले तो पतंग का का रहा, तो हमके चला सजाए दे। नहीं बताए तो टमाटर मारी है, लेकिन ई सरवा बतावे पड़बई करे, नहीं तो ई सार पे। अच्छा, टमाटर काहे से रास्ते में पाए है? काहे रास्ता में पाए है, तो हम कहे कि एक काम करो, खोला देखी का है। तो फिर हम कहे लागल कोनो गिफ्ट ले जात रहा हो, अपने मेहरारू से दे भी दे, जब चड्ढी बाड़ी में रहा, मेहरू में नहीं दे ना, तो हम कहे लागत ले जात हो, दे भी दे। और जब नया रहा, अच्छा रहा, तो हम कहे हम ही रख ले, ओसे भी में नाव गाँव लिखे नहीं रहा, के करो, के करना पहुँचा दे हम। लेकिन हमें लागत ना, उ कहत रहा, लेकिन तू गुस्सा तू, लेकिन तू हमसे प्यार करत हो ना? ए माँ के, तेरी बहन को। कही, कितना कही, तू ही है प्यार करे बिदा और तू नहीं ना, आय? हो, आदमी नहीं प्यार करे बिदा, आदमी नहीं प्यार करे बिदा, आय? भाई खड़ा है। एकर मतलब हमारे साथे धोखा हो गया। तोहार टमाटर सरवा हमसे रोज 10 रुपया, 20 रुपया ले, कहे हमार भौजी मांगी ने, तोहे कहथिन बुढ़ऊ से हम बहुत प्यार करी थे, और तो बुढ़ऊ को दाढ़ी बहुत अच्छी लागत है, और हमार तो उहे टमाटरा कह रहा कि हमार भौजी तोहर दाढ़ी अच्छी ना लगे, जो खसियो मते रखे है ना, जैसे खसियो के पुछिया। हाँ, तो टमाटर ही तोहर कह रहा कि हमार भौजी कहीं ना कि साड़ी, चड्ढी बाडी और कुल चीज सामान पूरा दे देबा। हमार भौजी कहे से, तोहसे मंगाए से, और कहत रहा रोज आवत, कहा 10-10 रुपये जात है समोसा आने, भौजी हमार मंगाइन है। और ओकरे बाद जब मिले बिना कहत, कहे भौजी हमार कहिन बिहान आया, और आज लेके आए ये 10 रुपये, कहे आज भौजी हमार बोलाइन है, चाहे जहाँ रहे तू जाए के धई लिहा, चाहे चुम्मा उम्मा ले लिहा, कौनो टेंशन ना है। ऐसे हमसे कहे से। ई ना कह सका हमरे माई बहिनी के धरवाई धइली, हमरे माई बहिनी के। नहीं, ओकरे माई है, बहिनी ना है। तो माई जा कोई धइल ना। जा। नहीं, ओकर माई बुढ़ाई गया, नीक ना लागत। अबे साले। लागत ना, तू ना बुढ़ान है। एकर मतलब हमारे साथ टमाटर धोखा करे। जो तोहर है हो ना, बकरी के मुँह मतिन दाढ़ी ना, ई पसंद हमें पसंद आए दाढ़ी। अब तक आयो रे माँ। तोहर फाड़वत हमें निकला के, हाँ? अब तक हम तोहरे पीछे 1 लाख रुपया अपन खर्चा कर चुका है, ऐसा जिन कहा। 1 लाख? और का? किथा में? कुल सामान वामान दे में, कुल लिख के रखे हैं हम। 1 लाख जाने, तोहार सामान जाने, तोहके जाने। कौनो बात ना है, धोखा दे दे, टमाटर मिल जाए ना तोके तब हम सुना तू, टमाटर जौन मांग लियावत रहा और हमरे नाम भले मांगस ना, लेकिन रोज एक सिगरेट पियत रहा, सिगरेट। और चल थे हमने अब रहू बतावत ही हम। तू गए हमरे बारे में ना सच बोल की है, चलते बतावत ही। ए टमाटर। हाँ? ए टमाटर, ते उठे बच्ची, ते उठा। का भौजी, का लियाई? खाना पानी लियाई तो का? नहीं भौजी, का भे? भूखान हो गए, खाना पानी लियाई, सुता है यार। नहीं यार, भूख ना लाग बा। ना लाग है? नहीं। अच्छा, तो अच्छा, एक बात हम पूछी, बतावा तनी। कौन बात? सही सही बताया। हम कौनो झूठ बोली तो का? ना, एकदम ना झूठ बोलता तू, इतनी भी झूठ ना बोलता। तब विश्वास कब? तो हमें पता है ना तू झूठ बोलता, झूठ ना बोलता। ये बतावा, हो जौन गिफ्टवा पाए रहा। कौन भौजी? अरे जौन दिन लिया रहा गिफ्टवा। हमें नहीं मालूम। ना मालूम? ना याद आवत? नहीं। अरे जौन हाउ गिफ्टवा लिया रहा, उही में लुग्गा रहा, उही में साया रहा, उही में ब्लाउज रहा, उही में चड्ढी रहा, उही में गंजी रहा, उही में कुल चीज गया रहा, त उ वाला कहा थे गिफ्टो कहाँ पाए रहा? वही गिरा रहा। कहाँ? वो रोडवा पे। नहीं, उ सड़िया ना हम देखे रहे ना, दुकनिया पे एक जगह बेचात रहा, दुकनिया पे उ बुढ़वा जाए खरीदे रहा, मतलब, उ लेकिन गिरा उरा ना रहा गिफ्टवा, उ बुढ़वा देखे रहा। ले जात गिर रहा हो, तो पाए तो दे दे लिया के। बुढ़वा जब तोके देहे रहा, कहे ले जाके अपने भौजी के दे दिहा गिफ्टवा, बुढ़वा दे रहा ना? नहीं भौजी, कौन बुढ़वा? कौन बुढ़वा? हाँ। और जो 10 रुपये मांगा था, 10 रुपये रोज, कहा था हमार भौजी तो से कहे समोसा खाए बिदा मांगिन हा, या समोसा लिया बिदा मांगिन हा, 10 रुपये दा, तो 10 रुपये रोज बुढ़वा देता, उहे बुढ़वा। हम कौनो बुढ़वा ना जानी। ना जनता? नहीं। ना जनता, ना जनता। आय, जाने सकता है? कौनो बुढ़वा ना जानी था। ना जनता, ना जनता, ना जनता, जान थक नहीं। कौन बुढ़वा हम जानबे ना करी, इतना जानी तो बताई। आखिर में ना बतइबा त अउ ज्यादा मार खाबा, अउ बताइ देबा त तनी तू न मारब त मारब, त इतना मना मारब। और अगर ना बतइबे बहुत ज्यादा मारब। भौजी, जानित त ना बताए देइत तोहैं, हम जानते ही नहीं, बताए देइत हम। अच्छा, 1 मिनट रुको, एक चीज लेके आवत है हम तोके भी था ना, बहुत मस्त चीज लेके आवत है। खाए वाला रोज? हाँ। ई बुढ़वा के बारे भौजी हमार जान त ना गए, कैसे नहीं पता होइ जाए ई बुढ़वा। अब बतावा। ई कौन खाए वाला चीज है? मार खाए वाला चीज है। ऐसे मार खाबा। अब बताओ, तू जानत है कि ना जानता? भौजी, जानी त बताइत ना। जानत है कि ना जानता? हाँ या नहीं? जानत है कि ना जानता? भौजी, नीचे करा। जानत है कि ना जानता? भौजी, नीचे तो बताई। जानत है कि ना जानता? जानत है कि ना जानता? ना मारबू तब? बतइबत ना मारब, ना बतइबत मारब। हटावत त बताई थोड़ थोड़। बतावा। भौजी ना, छोड़ा, जोर से काहे पकड़े हो? जोर से पकड़े हई। भौजी, कहा थे ना? हाँ। उ बुढ़वा ना। हाँ। भौजी, बुढ़वा ना। हाँ। तोहे देवे बदे उ दे रहा। हम बाकी तो कहे अगर ले जाब तोहे देब कैसे? एक नाते हम बहका ले जाए वही गिरा रहा। तोहके ई बतावे के चाहत रहा कि बुढ़वा कहे सा ले जा अपने भौजी के दे। भौजी, जौन उ सिगरेट पियत रहे ना बुढ़वा, उ पैसा देत रहा खाए पिए बदे, ते नाते हम पी लेत रहे। मांगत रहा। भौजी, कि हमार भौजी कहिन समोसा, हमार भौजी कहिन ई, हमार भौजी कहिन ऊ, पैसा दे जाब लिया। भौजी, तो वही पटावत रहा, मैं क्यों झूठ ना बोला तो भाई? बताया आज, बताया एको दिन। भौजी, काहे बताई तो हम जानते हैं भौजी, ओसे ना पटी है, ए नाते तोके हम सामान पकाई ले दे देत रहे हैं। जवन नमो बदनाम करा हा, तू बताए होता तो का कहीं नमो बदनाम। भौजी, हम आज से ना, हम का बताई? भौजी, अपने मर्जी दे देत रहा ना, जबरदस्ती, जौन 10 रुपया में खाए बदे देत रहा, ए तू तो कहे बुढ़वा आज मांगत है। नहीं भौजी, ऐसन कौनो बात ना है। एकदम झूठ नहीं बोला। ए, तो मतलब, ते हलिया तल, भौजी, हल दे तल, हे ही ने, हम खाए हैं, और दान तू, ई ना 10 रुपया ते ना, एक ठे मिलत है, पैसा दे भौजी ना, तोहू बिना दाब लेते आई जानू। जहाँ अइहे तहाँ 10 रुपये के भिखमंगा जरूर आ जाइए। मंगाहू भी दे और तुहू जाके मांगा 10 रुपया। नहीं भौजी, बुढ़वा अपने देत रहा, तब हम ले लेत रहे खाए बदे। अब जा बुढ़वा कहे सक, तू कहत रहू मांगे के, त अब आके मांगत रहू। भौजी, तू तुरावा कसम खाए कहत है ना, हम मांगे रहे, वो अपने मर्जी देत रहा। तो हमें कवन जरूरी पड़ी देवे के? अगर ना झूठ बोलत होवा, जहाँ तू तुरहवा कुछ भागा, फिर समझे रहा तू तुरहवा कहे से बोला। ए भौजी, ताव देत रहा बुढ़वा। कुछ ना, उ पैसा। आय? पैसा उ। बुढ़वा हमें रोज 10 रुपया खाए बदे देत रहा, लोग भौजी बिगड़त है। काहे तू ओसे लेत चूतिया मनई से? तो हो भौजी, 10 रुपया बुढ़वा एक देत रहा। जाबे तहू देई। हमें तो था बिना दे। खाए बदे। था वो बिना ना। ए भौजी, थोड़ा मांगत रहा तब देत रहा, वैसे ना देत रहा। ए भौजी, थोड़ा उतुल बात, ई तहत रहे ना, ती तोहल बहिनी हमले के यहाँ फोन कर ले रही, कहीं ना कि दा हमले दीदी के बुला लिया हुआ, तई फोन बतियावे थे ना, हम फोनवा तालडिंग लगाए के आए हैं, और तोहे बुलावे आए ना, तला ता तही जाते ना, बतिया ले फोन। हाँ? मोबाइल तेरे पास बाटे। तो बंद रहा, तब मोबाइल ये ला जाता ना। भौजी, भौजी। तब नेटवर्क न रहा होई। कहा थे जब बुढ़वा हमें पैसवा देते, वही बहाने तुम्हें बतियावे तो बुलाए लो। ऐसे। ये भौजी कैसन बुढ़वा बुलवाई करता? भौजी, कौनो बात ना आयो। ओकर बाद तू तुरहवा के अगवा जिन कुछ ना उगलला। तू तुरहवा जाके पूरा गाँव भर बांट दी। तब तो यह बोला, तू सुनते ही ना। ए भौजी, कैसन त मतलब मालत हौ तू? त मटर चाले बा। और ये बतावा, हमार बहिन तोहरी ये फोन का मोबाइल में ना ना। उनके पास हमरो नंबर बा, हमरो ना फोन कर सकती। ए भौजी, अबहीं समझ में आइगा हमले। तोहले बहिनी क हम्मे लागत धीरे धीरे हमसे प्यार होता। प्यार, प्यार करत। वो तो से तू रहा, तू रहा प्यार कर। अच्छा, ई बतावा, हमले मोबाइल पे तब फोन कर ले रही, हम समझ गए। हम साला, हमसे कहीं कि गदोधल कैसे है? हम कहे, "ठीक है, तोहार बहिनी तोहले घले आई, अगल का हाथ बतिवाई देई, तब लख दीन।" ये बताओ, लेकिन नंबरवा कैसे पाए? आय? ओली थाला हम्मे लागत है। भौजी, घर आई, आइत ना रहा। झूठ ना, झूठ बोला कर, समझा? ए भौजी। घरे आइत ना रहा जब तोहार बहिनी आ रही त। पचासन दाई आई बा। कागज कागज में लिख के भेज, भेज दे। नहीं, लिख के भेज दे यहाँ। हमसे प्यार होता है, हमार लगा होता है। हैं? कहाँ फोन करबा? फोन लगात ही हम। तता ना भौजी दात है हम ओइथे। हेलो, हाँ, खुश रहा। करे तक के संग जो धरा फोन लगा रही का? आके कहा था ना, मैं लगे फोन लगा रही। हाँ, यही है, हमें कुछ खियाओ, जाए दे। ए, धलो, 1 मिनट भौजी, तनता हम इधर। हेलो, तैथन दलियावत हौ हम्मै? कहा था हगा खानू मुतिरू के। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, मैं दलियावत हईन, तहत हईन, हाँ, तउनो बात नहीं, हाँ, दलियावत हलवाइन हम्मै। चल, ठीक हो, रख, रख, बता। हमसे कही नहीं कि तोहई ता दलूली ला बतिया उ कहे से ना, उ कहे से जानता का? कहतन हगा खान, उ कहा था, हगा खाने के मुतियने के ओकर भगवती मारी जो ओकर माई बहिन है, ओकरे मुँहे में हगा का करे बिदा हम ओकरा फोन लगाई। हम तात ले बताई, हम तो तहिन है कि तात ही जात है, बूढ़ो लड़का का ले बतायो तू। ए भौजी, अच्छा हम जाते धले अपने। ऐसन लागत तू ना जनता कि बुढ़वा के लड़का हो कि ना हो। भौजी जब वही टोली जा तब का छीन रही है वाले ना। जैसे ए भौजी, हम मैं ता पतले हो, ता हम धले दाई। पहिले बच्चे सुन ना। जौन बुढ़वा हा, ओकर भाई के लड़के का लगा दे, एकदम वैसे सकल बा। ले त मतला था ले। दादा उल्टा सीधा दिन बोला कल समझे? जैसे उ बुढ़वा आए के हमरे चक्कर में पड़ा रहा, हम्मे देत रहा साड़ी कपड़ा, चड्ढी गंजी देत रहा, वैसे ओकरे मइयो के चक्कर में पड़ा रहा। अरे बाप रे! बुढ़वा तो है चड्ढी गंजी और तपला थाली देत रहा। अरे बाप रे बाप! अरे भौजी के, अरे बुढ़वा के भौजी के देत रहा तपला। देखा, पूरा एकदम जाके नोर में चिल्लात के जाए। अब जैसे हम वैसे बता, तू कहे, वो वैसे बताए नहीं तू ना। तो हमने मुंह से निकाल के ना। कैसे निकाली तू? ला, अपने बेइज्जती तू अपने करावत हूँ। काहे हम एमे तो हाथ कुल गलती बा। बुढ़ऊ नाव का बाबा लेत है? अरे जब तू बुढ़ऊ काहे कहू कि बुढ़ऊ जैसे हम जैसे ओकर मइया जैसे तो उसा समझ गया हूँ। समझ ना आई गया। एमे जब एमे बुढ़ऊ नाव हमेशा लेत है, ओकर शक ना होता, कहत ना खा बुढ़ऊ कैसे, बुढ़ऊ कैसे, हैं? जाके रोज 10 रुपये लेत था, समोसा बिदा, थुआ, और सिगरेट बिदा लेत था, बता था बुद्धि में, भागा। भागा। जिन भागा, जिन भागा, जिन भागा, भागा जिन। कुल तोहरे नाते होत खाली। ओ तोहर तो मैं कहा था हिस्से, हिस्से के, कितना, कितना मारे तोहे। तोहे लगबो न करे। एके तार बाप बाटे, पता कहाँ जाके दारू शराब पियता, और तोहर हंसी से माई, हंसी से माई खाली घरे में बैठी रहे, खा चाहे बस, और कुछ नहीं। भौजी बुढ़वा साहब फिर आवता। अब देखा, वो आवत हो। देखा, बहका के भागा, बहका के भागा, बुढ़वा आवता। बुढ़वा, का पता है, बुढ़वा से हार जाए था, इहो से हार जाए, बकचोदवा पगला गई। जैसे बुढ़वा वैसे इहो बा। अब बताई इनके माइन बाऊ बताई तब सही रही है।